दुखी दुखी लागत ही आज? का जीजी, नैहरे से घूम घाम के आइन ही, याद वाद आवत होई अम्मा उम्मा के, और का। अरे बहिनी, भाड़ मा जाए हो याद अउ स्याद बहिनी, जवन का चाहिन हमरे जीव का न धरा हत बहिना कि जौने के जवाब नाई। बहिनी हो, अरे बियाहे से पहिले यक्को भोलेनाथ के बरत नाय छोड़त रहेन। का भा कजरी तीज, का भा शिवरात्रि, का भा सोमवार, यक्को ठौरा नाय छोड़त रहेन कि छोड़त रहेन हुए। सोचत रहेन भगवान हमें पति हमें खूब सुंदर दे, हम मर्द हमार नीक सुख रही। तब का बा बहिनी? वाह बहिनी, यह कहत रहेन भोलेनाथ अपने निहायत हम्मे दिहा, अपने निहायत दिहा। त लागत भाई भोलेनाथ अपन शेष नगवै दे दिया है हम्मे। हाँ? ये नाय तब दिन भर तांडव करत रहत बाय। लागत बाय मुड़वा पे हमरे नागमणि रखी बाय, मार मुँह कूच के लियत बाय बका मार नागमणिया। ये नाय तब अरे वह हम झंकित झुराइत बाय ना कि भोलेनाथ तहार एको बरतवा नाय छोड़त रहेन हम, त कवन जरूरी रहा अपन शेष नगवै दे दियो हम्मे। अरे कौनो आंधर दुंधर दिहे होते त कौनो में जिंदगी पार होई जात हमार। का करबो बहिनी, झेलै परी जवन, अब जवन करम किस्मत बाय बाय ना, वहका त झेलहिन का परी। अब हमरे दखिना, हमरे ललका के लई लियो। पी पाई के आवत बाय, मारत कूचत बाय, लेकिन त का करी, कहाँ घर दुआर छोड़ के चली जाई? चार ठो लड़कनिया बाय हमरे। अरे जिज्जी, तहार तो ठीक बा, मारत कूचत त बाय, हमार त नगवा काट ली त सीधा डंक न देई, लहर न देई, जेका काट लेवे के मरे छुट्टी होई, कल्याण होई वहके। या बहिनी, या तनी तनी बाती खातिर ना रिसियावा जात बाय हो। अरे जानत ना आई हो, जवन करम में लिखे रही है विधाता, वह इतना मिली। अब तू जान भूखी रहती चाहे ना भूखी रहती, जवन मिले रहत तुम्हें तो मिली जाती, जानियो। अरे ई तो है ना बहिनी कि तुम्हें मारत कूचत है। अरे हमारी जीजी, मरते कुचते तो कौनो बात नाही रहा। हे बहिनी, आपन ना झंखा चुरा हुआ, देखो कलुआ के बिटिया के बियाह तई भवा रहा। अब बताओ ओके जिंदगी कौन मेर पार होई बेचारी के। अब या ता ना बहिनी, बहिनी इतना घमंडी लड़का बा कि जौने जवाब नाई। ये देखा या बहिन से बहिनी फोन पकड़ा बातचीत हुअत है, जवन झगड़ा कचाइन हुअत बा दोनों जन मा ना, ये लियो अतना तुहरे दू जन मा ना हुअत हुआ जितना ओकरे में हुअत है। जवन मेर गारी गलौज हुअत है, या बहिनी अंधरिया जात रहे हम बहिरिया हम, त हम सुनेन, त हम कहन करे रे कलुआ बिटिया केहसे बाजी बहिरिया। त कहिस काकी हुआ, हमरे वही हुए। अरे बहिनी हम दांत तरे उंगली दबायन, हम कहन तोहरा भला भई बहिनी कालू बिटिया, तोहरे तनका सहूर नाय बे, तहार बियाह गवन नाय तई भवा ढंग से। अबहीं बियाह बरिच्छा नाय भवा भाई, तू अबहीं से यही मेर बाजत लड़ती हूँ। अरे जीजी त जानत नाय हूँ, ज्यादा किचिरी पिचिरी करी है, त लइके जाई त मरबो पीटब करी घरा, बहुत ज्यादा उनके नखरा छछंदी आवत बाई ना। चार जन का देख लेती त बड़ा वही काला देखावत हिन, उन्हें तो वैसे ना जाना। हुआ ऐसे बहिनी, अरे दुनिया में कतना गम है ना, लेकिन त हमरे गम से बढ़ के केहू गम नाही बाई। जब घर में बिछाइबे त कही बहिरे बिछाओ, बहिरे बिछाइबे त कही घर में बिछाओ। या नाई त जिंदगी नरक होइगा बाई हमार बहिनी, झूठ नाई बोलित बाई। या नाई त जितना जन के बियाह गवन तई भवा बाई ना, यतना जन निकली जात है ना कि हमें साजन के घर जाए का है, साजन के घर जाए कौनो राज नाई मिलत बाई। हाँ बताया देत है, ज्यादा कुछ हुअत नाई बाई साजन के घरे। सुबेरे उठिया, चौका बर्तन करिया, बनाइया, खवैया, साजन होइ जइया फुर्र। और रहबो साजन के अम्मा के साथे, तब पता चली वही लागे। हाँ, नाई तो अब गाना गावत हूँ, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे, कोई रोक सके तो रोक लियो, तब झंखबो कि क्यों रोके हुआ तब नीक रहा। अरे दखिनहा, तुहूँ जान परत है केतना छोट छोट बाती पर भवानी परई जाए हो। तहार त बूढ़ा यही में नाई झगड़ा कचाहिन करे वाली। परी होती हमरे बूढ़ा पाले तब पता चलत वही लागे। हाँ बहिनी, तुहूँ एकदम से नहीं वैसे ही हो बहिनी दखिनहा, तोहरे कई खाए नाई जात बाई, हम जानित बाई, नाई तो इतना नीक परिवार मिला बाई तुहका। वाह हमारे जीजी, घर के मार बहुरिये जानत हिन जानू। तू हियाँ बैठी परपंच करत हियो, तुम्हें खाना पानी बनावे दिया नाई हुआ है, आइ गई ज्ञान गुदरिया लिए तो इनका सबके लगे। हाँ, हाँ, चला भाई, जैसे हम कहूँ बैठ जाबे, तैसे एक ना एक जने बलौआ लिए तुरंते पहुँच जात हैं। जिंदगी नरक कइके एकदम से धई दिया हुआ तोहरे सबे। एक मिनट का घर से बहिरे हम ना निकली, वही छहर दीवारी में करिया, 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 करिया राखे मारे डारता है एकदम से नहीं। एक बात जान ले, दखिनहा वाला रोल हमरे ऊपर ना चल पाई तोहर, हाँ, बताया दीता है। निकाल का जूतवा, चार जूता लगाए बस, तार सगरा से अखी निकल आई, हाँ। जमन तू इन्हन सबका देखे बलबलान ही एकदम से नी। जीजी, इ त बड़कनू तोहार चार माने बीचे में इज्जत लइ लिहिन हो। जौन ये चार मेहरारू देखे ना बलबलाइ जात है तुरंत, अब्बे चला इनका घर बताइत नाई है, ये बहुत जौन बलबलान रहत है। दिन भर सबका देख देख के आवत है, हमरे ऊपर उल वल ना चल पाई। ये मोरी जीजी, तहार त लागत बाई हमहू से ज्यादा गत बाई जीजी। हम त भला घरहिन मा बोली जाइत बाई, त तब बहिरे वहिरे कुल जगह बोली जाती, कौनो इज्जत तुहरो नाई बाई घरा मइहाँ। नाही बहिनी, हमरे इज्जत का बात ना करो, हमार बहुत इज्जत बाई घर मा, लेकिन ये जौन चार जन का देख लिया है ना मेहरारू कइहाँ, वही से पनमना ही बाई ना। अब्बे जने घर तब इनका बताइत है, आज के बाद से ये इज्जत करे जान जइहैं। चलो, चलो, तब तहार बताई वही लगे। तू बोली लियो जितना बोली पाओ, तहारी अब्बे घरे मजा निकारित है हम। तो इनका सबका ज्ञान लियती हूँ, आए? जौन ये सब जलवा बनावत ही अपने घरे, तौन तू जलवा बनावत ही। हाँ? तार दिमाग खराब है, तू आयो इन्हें सबका बढ़ावे। ये काम सुन लियो बड़कनो, हम्मे सबका कुछ ना कहो, हम अपने दुख से दुखी बाई। अब हमार सेस न गवाई, हम्मे लहर न दिए काट ली तब जाने, हम्मे कुछ ना कहो। ई का हुए हो, आय? तो बोलत हम पर दूसरे काहे मेहरारू बोलत हो? तहर काहे मुड़ पिरात है? बतुआत ही, सब बतुआत ही। और हमें क्यों ज्ञान दिए लाई ना है, जेका हम ना दे जेते का। भवानी परे जाए बहिनी, तुसे सबसे नीक त हमार मर्दा बाई दादा, न कभा कुछ कहे न सुनाए। या ना त अपने घरे दुआरे मन कहे रही, मन कहे कहूँ आने दुआरे जाई घूमे टहरे। कभो जिंदगी में रोकैया टोकैया नाही बाई की बोलत हुए। या ना त का करी बहिनी, नीक करम किहा रही त नीक पायु। कहूँ हमहू लागत है भाई, सुमार उमार भूखी रहन, मैं गोलगप्पा उप्पा खाई लिहन, मैं तब भाई हमें लागत है, ये हमें भगवान सेस न गवाई दे दीन है। चलो तो तहर बताई हम अब्बे घरे। चलो निकरो, निकरो फट से घरे तू। हेलो, हाँ। का करती तू भाई, वहीं उछिंद हुआ थी, गहुआ पछुआ रहती हुआ, वहीं तू रिया गा हुआ थी हुआ। नास कटाऊ नहीं का, चुप रहा, तहार इतना बखान हम कहे रहे, मारे इज्जतिया ले लियो हमार। चुप रहा ना तो मारा मुँह फाड़ दिए तुरंत। तार बताया दी था, हाँ, 1 घंटा से नहाया बैठा हन कि खाना लाओ, खाना लाओ, खाना लाओ। तुहाँ गई हुए गर्भ सड़ाका उड़ावे। के हुए बहिनी, तहार पति दिया हुए का? हाँ, जीजी, उन्हीं गाड़ा जाता है, उन्हीं नास कटाऊ हुए ना, भगवती खान बैठा है नहाए धोए, उछिंद हुआ था कि आओ ले लाओ, हमें खाना दियो। भवानी पर जाए, 5 मिनट नाई भवा है तुम्हें बखान करे, तहार तो जवन मेर हाल है कि जने जवाब नाई, हमहू सबसे बेहतर बाए। या बहिनी जीजी, तुसे सबसे नीक त हमार सेस न गवाई बाई हो, जब तक खुशी रहत तब तक त खुशी रहत बाई, या नाई तो खाली वैसे ही ना डंक मारत है, ई तहार सबके हाल तो नाई किहा है। रख दियो फोनमा, नाई तो आइब ना, तब खाना ना तुम्हें चार चूल्हा का आगी ना दिया, बता दी था, हाँ। आओ तो तहर बताई हम। जाए के हमार मुकदमा में यहाँ, आ तू हुआं 20 घंटा से बैठी बतुआत, इहो तुम्हें ना जान पाता है कि खाना पानी दिए चाहे घरे मर्दे आई क्या वहीं, हाँ? तू हुआं गई हो गप सड़ाका उड़ावत ही, अइबो कि आई हम? आई थे, आई थे, तुम्हें गाड़ी तो है हम। जई जने मिलो, तई जने हमें भूजा खाए लाए मिलो। सबके जिंदगी नीक, लेकिन हमार जिंदगी नाई नीक। बहिनी, फैकत तो यही में रही, लागत है राज रानी बनाई के राखत है तुम्हें। जाई थे, बन के निकाई था चार, ये चार मनी बीच में जो हमारी इज्जत नहीं ना, अब बताई थे। सही करे भगवान जी, भोलेनाथ बाबा, सेस न गवा दिहो, लेकिन तो इनके सबके तरह तरह है। जाई थे जीजी, ना तो हमारे घरे बहुत काम बाई। जाओ बहिनी, जाओ। देखा तो भैया बहिनी लोग, घर घर का कहानी बाय। खैर, आप सबका का करे कि आप सभी वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, कमेंट करे ना भुलायो। चैनल सब्सक्राइब कर दो ताकि आवे वाला अगला वीडियो आप सब तक पहुँच सके भैया बहिनी लोग। तब तक के लिए धन्यवाद, फिर मिलब अगले वीडियो में। यहाँ।